तब यहाँ मोटकी पिचकारी ले आई तो बंद कर, हाँ, बंद कर। तो बताओ सढ़ुआइन, तू कैसे डलवाइबू? उलट के, पलट के, ऊपर नीचे, जैसे कहबू वैसे डला। क्या बोलते हैं? इहाँ कौनो ना भाषण ना चलत, जौन उलट के, पलट के, भीतर, ऊपर, नीचे, जौन कब्बे से करे जात है। जे कब से बुलाए, अबहीं तक अइबे ना करा यार, का बताई हम। एक नाते कहित है, जब डालै क होए रंग, तब सब जने एकोर से पहुँची हैं। और अब कहत है, आज जब जल्दी से नियम से कौनो काम कइ जाए, लेकिन सुनाबे ना करत। अरे का यार भैया, कब से यार अगोरा से तोहें, का करे लागे यार? अरे गजोधर भैया, का बताई, जैसे घरा से निकली त एक एक काम, एक एक काम लगी जात है। काम लगी जात, देखा होली आइ गए है। ये डैया देख लो भैया, जौने भौजी के डाले को नियम से डाले को। हाँ। और इतना मस्का जिन देखा, उल्टा सीधा काम ए डैया ना होए, बता देते ही बात साफ भाई। ए डैया कापी कलम ले है, ए डैया नियम से हर भौजी से पूछा जाए कहाँ के के डाले को, कहाँ ना है और कौन कलर डलवाई है, कौन ना है। ठीक है? अच्छा। वही हिसाब से डाल जाए। और चला, ए डैया टमाटर ना बोला है, इस नाते हमने दोनों मिला पूछ लेवा जाए। उ सारा डैया पारी मरवाए रहा है, डैया मार खाए के ना हो, ठीक ना? अरे भैया, उतनी मारा मारे रन, बड़ी मार। हाँ, देख रहा, गाल ताल लाल होइ गया। अब यही के नाते चला, अब ठीक ए भैया, हे, हे। तुझे का लिखे पड़ा बताओ? अरे, कवन नाम ले है शैतान हाजिर। का हाल लिख दे मो? तू तो देखा जी न डैया पारी। जवन तू काम करे रहे भाई, डैया कुछ नहीं, हमने बस ये जात है, हर भौजी से लिखवाइब, होली वाला। कौन रंग डाले खो, कौन नाई डाले खो, लेकिन रंगिया तोहे साथे न लिया। अच्छा। हम ना डाला पियरका वाला। तोहसे पूछब थोड़ी ना हो, हमने वहीं जाके भौजिन से पूछब। तो हमारा नाम नहीं क्या है? नहीं। देख तेरी की, हमने भाई पूछे जाते हैं, लेकिन तोहे न लिया एग्जाम। चला, चला, हम पूछ लेते हैं। चला, हम पूछ ले। ए, अगले दाईं कैसे मरवाए रहे, एके बताओ तनी। अबे तक भैया एकदम जब होली निचका दे तब जा, अच्छा, हमेशा। जब तोहे लंठई का मरात न जाबा। लंठई हम करे रहबे, तै जब भौजी के साया में घुसुर जावे ऐसे। अच्छा, तो बताओ। बताओ, के साया में घुसुर जाता है? भैया, अगर जब हम ना पाए ऊपर डाले, कम से कम नीचे डाल देना थी पड़े। तो सारे सायवा में कौन जरूरी है? सारे हमने के ख्याल रख ले। ऊपर तो ऐसे खेल सकत है, कौनो जरूरी है साया में घुसुरे के, हाँ? जब बात सही कहा था, तब न ले चलो खेले। नहीं, तो है ना लिया जावे। का चला, चाहे? पूजा पीछे आवत है ना। देख भैया, मार हमें ना खाए खाओ, हमने के आराम से रंग डाले। अगर लिया के तो अब की ना मराबन, ना ले तो पक्का मराई जाबा। वो कैसे? खुद चल के चल देबा हम। इस यार बकचोद एक लिया चली का? कहे कुछ हिरा आई गया, लंठ आई गया। चल, चल, लेकिन ये जान ले, कुछ गलती होई ना चाहे, ठीक ना? ए, याद दिला। हाँ, चल। 1000 रुपया। हाँ? एक काम करा, नंबर नंबर से करा, एक लास्ट में सारे ले आवा। एक लास्ट में। ताकि लात खाई, हमने भाग लेवा जाए। भाग लेवा जाए। हाँ, हाँ, हाँ। नहीं तो नहीं, नहीं, होली खराब ना कर। पापड़ बन गए हो, होली निचकाई गए हो। आओ भैया, जल्दी, जल्दी। अरे यार भैया, पेलैया मेहररुआ हो, चला ही शुरुआत कर। अरे यार, हम रंग लगाए। ए, सारे। कह के कहीं छप जाओ जिन करना, पीछे रहो। आओ भैया, आओ। भौजी नमस्ते। कहाँ गए तुम रे? कहाँ गए तुम रे? ए भैया, हे, हे, भाई हो। अरे यार, हो। सरवा ढकेल देस। भौजी तू अपन नाम लिखवा जा, कौन कौन रंग खेलबू? ओके, पकड़, पकड़ के लियो। आओ, वो ले दे बे। ए, मत जाओ, ले यहाँ। भैया, आओ, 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 छोड़ दो, आओ, आओ। आओ। भौजी। ओ नहीं, हमसे दूर रखा पहले बस। काहे? दूर रखा बस। का भा? हाँ, सही कहा तू। इही नाते कहत रहे कि न लिया जाए। भौजी देखा, रैया नियम से हमने आई है। रैया 2 दिन होली के पहले आई है। कवन कलर कैसे डलवाइबू, का डलवाइबू, कैसे डलवाइबू, लिखवाई दे, उही हिसाब से हमने डालब दुनो मिला। पहली बार होली में जानत आई लिखवावे तो सभे आई है। भौजी, भौजी, भौजी सुना, पहले हमार कलर लिखवा दू। तोहार छिनरा आदमी के हम तोहके रंग डराए, तोहके दुनिया भर के मेहरारून से बदनाम है, रंग डारा जात है तो अरे साला भैया, घुस जाबा। ए, पकड़। ए, भौजी, भौजी, जा, माफ कर, जा, जा, सारे जा। गजब है। एनसी, दूर रखा हमसे एनसी। इही नाते भौजी, इही नाते नियम लगाए दे है, भौजी जैसे कही है वैसे रंग डलाए। अब तू बताए दे कैसे डलवाइबू, वैसे हम लिख लेते हैं, वही हिसाब से हमने डालब, ठीक ना? बताए दे। अरे खाली ऐसे लगावे को। अच्छा। गाले में, हाँ। बस। बाइक रो- अगर मंजूर हो तो लिखा, नहीं जाए से। कौन कलर भौजी? लाल गुलाबी चाहे जो नहीं। मोबिल डाल सकित है? मोबिल? चल जाए से तब। अच्छा, ठीक, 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 ठीक। भौजी हो, ए भौजी, अगर बैठ के डालो, बहुत चुप, सारी इतना बड़ा नहीं है। कुछ बोल दे तो। तै शांत रह। भैया, हम बताई, अगर बैठ के डालो, तो हमहू डाल लेब ना। यही नाते कहे भैया। हाँ, हाँ, वो सही कहा, तो मतलब छुए ना, बैठ के तू डलवाइबू, तू डाल दे, कहाँ थोड़ा जैसे छोटा हो। ओके डाल दे, बैठ डलवाओ। हाँ, हाँ। बैठ कहाँ डलवाई, कहाँ बैठ डलवाई हम? ए भौजी, अच्छा छोड़ा, ओकर बात छोड़ा, हमने तो लिहाज, हमने लमवा डालब, लेकिन अगर मंजूर होए तो लिखा, नहीं जाई यहाँ से। भौजी, थोड़का अगर गलवा लगाई, थोड़का हथवा लगाई ले, थोड़का ये हथवा लगाई ले, कैसे? और कतौ लगाई ले। अगर मन कहा और भीतरा लगाई दे, ये सड़िया उड़िया में। सरवा मरवाई का लगत हो? एकर पकड़ भैया, मुंह बंद कर, एकर मुंह बंद कर, मुंह बंद कर। बहुत जल्दी जाए। ठीक भौजी, तोहरे खाली हाथ हम लगाई और दोनों गाले में ना। हाँ, ठीक। कलर कौन रहे? लाल गुलाबी चाहे जौना लिख दे। ठीक हो, हे बाबू, थोड़का मोबिलियो डलवाई लूँ। अच्छा, ना, ठीक हो, लाल गुलाबी, लाल गुलाबी हाथ और गोड़ और कमर, कमर में नहीं। अच्छा, ठीक हो, खाली हे, चला, गाले में, हाथे में, दू जगह ना। और पेटे में। उ कमरिया होई के सारे, पगलई है का? चल, ठीक भौजी, ठीक हो, चल, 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 आगे, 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 चल, आगे, आगे। मिल के आवत है, मिल के आवत है। हमेशा मार खाई। मिल के आवत, अरे चल। मारा भौजी, मारा, मारा सारे, क्या हमने चली। बताए सुनते सुन ले, पहले मुँह बताते ना। हाँ, सुने ला। ला, ले जा। गाड़ू नहीं था। हाँ? के बाद आया रंग लगावे ना, तो मार दे बुही ना, तो भसम आई जाबा नदी का। हम चिथरुआ के सड़ुआइन है, जाना कि नहीं? आए न बड़ा हमें रंग लगा, नदी गड़ रंग लगाई ही तो लगाई ही, कपड़ा सपड़ा कुल फाड़ ना आवत है, अच्छा। पता नहीं कौन चाल होली खेलत है। आए न नदी गाड़ू लगे तो हाथ का तो गड़ तोड़ न देई ना तो कहा का? उहे रंगनवा उठा के तोहरे सब गाड़ी में डाल दे, बावत जा तू सब खाली। ए भैया, ई चिथरुआ सड़ुआइन बड़ी ढीठ बा। कहा तो कि बाकी गोबरा गणियम डाल देब। एक नंबर माल टक टक माल। सारे तैं इहे कुल बोला जिन करा भाई, मार खाए के आए हैं, ना समझ में आई है, सारे तैं वहीं रह गए होते तब। ओके, अब ना यहाँ वाला लगाऊ, अब भीतर लगाऊ हम। भीतर सुना है भाई, ये गाड़ी में भरे कहे थे, लेकिन भैया कुछ भी होई ना, एके लगावे के अगर मिल जाए, इतने सारी हो गई, मजा आ जाए भैया। काहे देहिया बड़ी गोर गोर हो, देखे है ना? हम जाते लगाओ। ए, अरे रुक। क्या बोलते हैं? आगे, आगे ज्यादा ना, ज्यादा उछड़ा जिन करा, करा। बित्ता भर के सरवा तबे कूदत है। हाँ। अच्छा भैया, तो हम ऊपर लगाइब, हम नीचे लगाइब ना। अरे सारे, तै तो चुप रहते नहीं, जाते भैया, जाते तै घरे। जाई एक हम। जगह भाई मार खाए का है तब। हम जाई? लेकिन हाँ, कुछ भी भैया। हाँ? ई सड़ुआइन हाँ, राजा कुंवार जाती है, हम बाटे, लगाई। लेकिन ई बढ़िया बा। हाँ, एक चल, चल, तू, जरा, आओ, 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 भैया। आवत जाए, इन्हें सबके बताई थे, बड़का होली खेले वाला बना है ने। सड़ुआइन, नमस्ते। बैगन। नमस्ते, अब तू सभे के है जो निहार चला आया है? अरे सड़ुआइन, अपने गाँव पुर के। नमस्ते। उठ, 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 उठ। ए सड़ुआइन, देखा, ये डैया पारी हमने बड़ा आशा लेके आई। ये हरिया के घरो कपड़वा का करत है? यही नाते के समझाई थे, सड़ुआइन, 1 मिनट एहर खड़ी हुआ, एहर, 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 एहर। अब खाली एक बात तुमसे पूछे के रहा। का? ये डैया पारी होली में ना हमने ऊपर नीचे एहर ओहर डाले वाला काम ना करे है। ये डैया ना जैसे तू कहबू वैसे ही डालब हमने, यही कॉपी में लिखवा दे तू। लाल रंग, पीला रंग, जौन कहबू तवन हम लोग हाँ, बड़की पिचकारी की छोटकी पिचकारी, जौन जैसे कहबू, स्टील वाली, सोने वाली, चांदी वाली। हम बुक करे है, इतनी मोट पिचकारी बा, उतनी बड़ी बा। हम बुक क्या बोलते हैं? तोहके बोलब जरूरी बाटे का बिचवा में? नहीं, अरे, अब वही देखे है ना, तई वही फिर वहाँ डलवाई लागत जाबे गोबर। करे सारे, हम हरदम मरात रहब ऐसे। ई बतावा, हाँ? ई नया आंदोलन भवा है का होली खेले के? हाँ भौजी, भौजी नहीं, मतलब सड़ुआइन, एक नंबर बात कहू तू। एहर आवा, ए भैया, हाँ। समझाओ तुम, समझाओ इन्हें, समझाओ। बताओ, हाँ, कौने हिसाब से डाले के? हम लोग ऐसा रंग लिया ही, ऊपरो डालब, नीचो डालब। क्या बोलते हैं? मोटकी के हम अरे भैया, भीतरौ डालब। काहे करते हैं? मतलब पूछ के कहाँ कहाँ डाले तो पहले वो पूछ ले। ए भैया, हम मोटकी के ना भीतरौ डालब, बड़की पिचकारी। कैसे तू हमें मोटकी ओके ना कहे? कैसे मोटकी, कैसे मोटकी कहा? मर जा, मर जा, मर जा, छोड़ दे, छोड़ दे। एक भैया पकड़ते, पकड़ सार के। सड़ुआइन, 1 मिनट, इधर आओ। एक काम करा, जितना जल्दी हो सके उतना जल्दी निकला ना भाई, हम डंडा लेके आई अंदर से। हाँ, ठीक, हम पूछे थे खाली, हर खड़ी हो। देखा, ए डैया, ई नियम है कि अगले साल जवन मारपीट भा रही गाँव में, यही के देखते हुए हमने ई नियम लगाए है कि भौजी से पहले लिखवाई ले, कहाँ रंग डाले के, कहाँ ना डाले के, जौने हिसाब से कहबो, वही हिसाब से डालब हमने। हाँ। एक्स्ट्रा कतौ न डालब। तब हम मोटकी पिचकारी ले आई तक बंद कर, हाँ, बंद कर। तो बताओ सड़ुआइन, तू कैसे डलवाइबू? उलट के, पलट के, ऊपर नीचे, जैसे कहबू, वैसे डला। क्या बोलते हैं? यहाँ कौनो ना भाषण ना चलत, जौन उलट के पलट के भीतर ऊपर नीचे जौन कब्बे से करे जात है। जितना जल्दी हो सके ना अपन अगर बदौलत चाहत है तो निकल ला धीरे से, वरना अपने जीजा के अगर बुलाए ना तो हथवा गोड़ा तोड़ देही। ए भैया, हम पूछत ही। हाँ, पूछ। सुना सड़वाइन। पूछ ले बेटे, हाँ, पूछ। याद हो गया ए ना? सड़वाइन, ले तो भैया कापी। ले भैया। ई हम कहत ही, कवन रंग तू डलवइबू? हाँ, बता। लाल रंग, पीला रंग, नीला रंग, काला रंग, कवन रंग डलवइबू? हाँ। होली केउ केहू से पूछ के खेलत है? जेकर जौन मन करत हुआ, वो थोड़ बहुत लगाई देता। इहाँ के जौन लड़कियाँ हैं, नदी गड़े नहीं, रंग लगा से ज्यादा कपड़ा मीज के रख देते। ऐसे ऐसे पूरा बार खराब कर देते। ए, हम बताई, हमरे गाँव के नियम, हमार बाऊ, हमरे मेहरारू पूछ के होली खेलत है, तब ना तो हम पूछे आए हम। ए, रवा। मतलब, ए, सड़वाइन, बस, बस, रुक जा, एक्स्ट्रा। लेकिन जब हम मारी थे ना, तो बगैर पूछे मारी थे, बगैर पूछे मारी थे। बस कर, बस कर, बस कर, बस कर, बस कर, बस कर, हम जाते हैं। केका सड़वाइन हो भैया? अरे यार, चिथरू के जब अब तू सब है। एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, एक मिनट, रुक जा। निकलबा कि नहीं? रुक जा, रुक जा, रुक जा। निकलबा कि नहीं? खाली एक मिनट, खाली एक ही बात पूछे थे, मतलब लिखवा दे, खाली कहाँ लगाई, अगर ऐसे कहाँ लगाई हम? कहाँ लगाई? ए, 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 कहाँ लगाई? आवा बताई था, हम आओ चिथरुआ के सड़ुआइन है। आया, आवा देखित के हमें रंग लगावत, बड़का आइन रंग लगाए वाला, ऊपर लगइही, नीचे लगइही, ललका पियरका ललका लगइही। सड़ुआइन तो ये जान लू, अगर तोहई ऊपर से नीचे तक लाल पियर और करिया न कइ देई, तो तुहू का जान लू हम न होली खेले वाला। अरे राम रे राम। तो भैया, ये नहीं, नहीं, ये दैया पर ये ए भैया, ए। हम ना हुआ। ए भूत। भैया, चाहत है। अरे, ते कब आए रे? भैया, चाहत है, हम पूछे, कितना कितना मरात गया है? सारे कहीं के पहिले सारे जीव ले ले, सारे डरवाए के कौनो जरूरी रहे, सारे देखा यही नाते कहीं देखे सारे के। हम बढ़िया माल देखे तो पहले चल रही। हम लेकिन ना, एक बात है, ये दैया पारी और नहीं ना, जब होली खत्म हुई शाम की, पकड़ के ले चला जाए नारी में, ऐसन ऐसन डाला जाए, ऐसन ऐसन डाला जाए, चिल्लात के अगर न भागे ना तो फिर हम लोग के नाम गजोधर। वाह, हमरे मोटकी पिचकारी से। हमरे अपन मोटकी पिचकारी से हमारे रहा भागत का पहले। हटा जा रे। अब भैया चल, कई भौजी की है। ए, चल जी ना सारे। चला, आवा। आए मत ससुर कहीं। अरे इतना हरामी है। ना, चला, अब पीछे, पीछे आवा। चल, हाँ। भैया, अरे बाप रे, बड़ा हराम। भाई, भैया, भाई, भाई। ले भाई, वाह, चल। नमस्ते भौजी। नमस्ते। ई कहत रहे ना। जुतवा पहन के, जुतवा पहन के। निचवा निकाल के धरा करा। इही नाते एके सारे लिया के ना आई, पागल सारे। ऐसा मनई देखा, हमरे दुआर लिया के जिन आवा। अब भौजी नमस्ते। जूता निकाल दे ना। ए, भैया ली, भौजी ई पूछत रहे ना, ए डैया पारी हमने अलग तरीके से रंग खेलत है, काहे कि डैया पारी गाँव मार होइ गए रहा, इही नाते ए डैया पारी हमने ना लिखवावत है भौजी से कहाँ केकर कैसे रंग डलाए, ठीक ना? वही हिसाब से बताओ, हमने लिख लेते हैं। सबकर पसंद के रंग। हाँ। भौजी, तोहार रंग बतावा, कौन हो? मतलब, होलियो पूछ पूछ है, कौन रंग डलाए, कौन अबीर डलाए। अब यह हो तो कहाँ कहाँ डलवाइबू, यह होता। कहाँ कहाँ डलवाइबू का? नमस्ते भौजी। शांत रहो भैया, हम लोग मार जिन खिया सारे हर जगह। अच्छा हाँ, यही नाते परसलिए मरिए भरा है, जो ओकर मेरे से हम हली, हली, हली गया रहा। पकड़ा ये भैया। नहीं भौजी, ई ना रहा एकर, जैसे एकर सरवा को डुप्लीकेट भाई है, ऊ रहा। हम तो सुनबे ना के का डुप्लीकेट भाई बा। बहुत बाटे, पाँच, छह, सात से बाटे, 10 से 20 से बाटे। जा बजे ये देखा। दो ये भाई भाई हाथ कहाँ से 10-20 हो गया? सारे एक के कैसे हम ए, ए, भौजी, भौजी, अब सुधरिए। हाँ, सुधर गए। हाँ, हाँ। अब ना डाली था। हाँ, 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 हाँ। अब कौन है डलता? रंग, रंग, रंग। भौजी रंग मार गए। अगले साल से मार बहुत छिन रहा, एक लेके जिन आया। ए, ठीक, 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 भौजी, ठीक, ठीक। ना भौजी, एकदम छिन ना है। लिखवा दे, कलर लिखवावा। भौजी, कलर। पियर का डाला हमारे नाव से। चुप रहता है। ए, ए भौजी, कलर बता दे, बताओ, लिख, लिख भैया। और भौजी, बैठ के डराइबू, खड़े हो निहुर के। ये कौनो जरूरी है निहुर के डाले के, सारे बैठ के डलवाई सकत ही ना। ए भौजी, तू लिखवाओ, एकर छोड़ा, एकर बात छोड़ दे। कवन रंग चाही? ललका लिखा, ललका। ललका? ठीक हो। रंग ना डाल, अबीर। अबीर? हाँ। अच्छा, अबीर। हाँ, तो सारे और हरियरका। हरियर का? हरियर का। अच्छा, हरा। अब हमरे नाव से लिख दे भाटा वाला रंग। भंटावा का। ई भाटा वाला कौन रंग होता है? भंटावा। ऊ मतलब भौजी, ऊ, हाँ, भंटावा होत है। भंटावा के नाम होता है, भंटावा। हाँ, भंटावा होत है। हाँ, भंटावा। लेकिन एक जे लिया का आया? हाँ, ठीक, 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 ठीक है। और भौजी, मोबिल डाल सकी थे, मोबिल? नहीं। मोबिल ना है, सिर्फ अबीर। अच्छा, ठीक है। हाँ। अच्छा, ई भौजी बताओ, बड़की पिचकारी रहे कि छोटकी वाली? पिचकारी न रही, बस खाली हल्का सा आए के हाथ में लगाए के, एक ओरी ललका, एक ओरी हरियर का, बस। अच्छा भौजी, अगर हाथे से लगा के तो और लगावे लगे तब ऐसे, तो ऐसे तो मत लगाओ रंग। हमसे खाली पिचकारी रखे ना, ओसे डलवाओ, लम्बी का गुब्बारी के मोड़ तो दू आदमी संगत होते, एक ही, एक ही, और हम पीछे दाबी थे भैया ना। अरे यार। पीछे दाबी था। ई बतावा, ई खुद ही इतना नाटा भारी खत, कैसे उठा लेते हो आदमी पीछे? अरे पिचकारिया ई और ई मलैया ढोवे वाले हैं। एक नाते ए भैया, कलर चॉइस करते हैं। मुंह बंद करावा, नहीं साला ई जाबो करी। भौजी जान तो सुना पहले, हमने मिल के पिचकारी बनवाए रहे, उ थोड़ी बड़ी होइ गई रही। आगे दे के? हाँ, थोड़ी बड़ी होइ गई रहे। हमने ई सोचे रहे कि एक ही दाई दाबी ना गच से पूरी शरीर भीज और जाए। एक बात, जो बड़ी भौजाई है, लंबी टम्बी, तोहरी नहीं जैसे हम मनवा रही, तो बड़की पिचकारी डलवाई देंगे। और अब चुप रहो। हम कहे पिचकारी नाय, पिचकारी से नाय, खाली हाथे से अबीर हल्का लगा। ए बाबूजी, ऊ डाल दी। कहाँ? अब कहे के मतलब हो जैसे कपड़ा पे, मुड़वा में, ऊपर हथवा पे, अच्छा, ठीक है, ए भैया, लिख जल्दी, चली सारे, एक ही जगह ना, और जगह चले। हाँ। होई गए ना, अब तो ए भौजी, थोड़ा सा मोबिल लगवा लो, थोड़ा सा, थोड़ा सा मोबिल। मोबिल ना, मोबिल डाले से पूरा शरीर तेल तेल हो जाता। हाँ, ई सही बात हो। ई नाते हम रंग डाला भौजी के ऊपर, तोरा न डाल पाइबे। तू ना आइबा, तू ना आइबा। ए भैया। इनके जिन लिया का आया? भौजी, सड़वनी बहनियों आई कि ना? क्या बोलता है? बहनी ना करबा तू? ई कहत रहे ना, अच्छा। कई जने आ जाते तो थोड़ा सा रंगा ओनहु के लगाई दे तो थोड़ा ए दीदी, चला खनवा खा ले तू। अरे, ई तो भाई, अरे, नहीं, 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 नहीं। तोरे मुंह बंद कर, हम कह अरे, मयूर। इहे, इहे रहा, इहे नटवा रहा। ई हमें कहा ना कि तोहरे इतनी बड़ी चार हाथ के पिचकारी ले है, बड़ी दुई आदमी लायक ढोवत है। एके ना, एके अब हम बताई, अब बोलते हैं। आय? बोल, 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 जल्दी बोल। कहाँ, कहाँ रंग डाले? कहते दीदी, कहाँ रहा? अंदर डलवाइबू, बाहरे डलवाइबू, नीचे डलवाइबू, डलवाइबू कि ऊपर डलवाइबू? पूछ ऐसे। हाँ, पूछ।